ये जो व्यक्ति आ रहा है उधर से, मैं इसको बहुत देर से देख रहा हूँ, कभी दाएं देखता है, कभी बाएं देखता है। चलो आने दो, फिर देखते हैं। ओए, रुको। हवलदार साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। मैं तुम्हें बहुत देर से देख रहा हूँ, कभी दाएं देखते हो, कभी बाएं देखते हो, कभी पीछे देखते हो। आखिर देख क्या रहे हो तुम? कुछू नाहीं साहब, कुछू नाहीं, कुछू नाहीं, हम कुछू देखत नाहीं रहे, वैसे ही देखत रहे ना। सब कोई कहा लागत है, कहूँ रास्ता चलो तो कुकुर बिलार आगे पीछे से काट जात है, वह सब देखत रहे, कुछू नाहीं। हमें तो कुछ गड़बड़ लागत है कि कुछ ना कुछ तो तू जरूर देखत रहे हो। हम? हाँ। नाहीं सरकार, कुछू नाहीं देखत रहे हम। नहीं, कुछ तो जरूर देखत रहे हो। कुछू नाहीं सरकार, कुछू नाहीं, वैसे ही और और देख लें तो देख लें हम, का होइगा कुछ, वही में कोनो बात नहीं। कहूँ चोरी वोरी तो नहीं करना है? नाहीं सरकार, हम चोर लागित है? हमरे मेर चोर होत हैं? नहीं तो फिर काहे कि हर वहर देखते आवत हो? हमारे ख्याल से तुम जासूसी करते हो। अरे नाहीं सरकार, ये सब इल्जाम न लादो हमरे ऊपर, हम जासूस वासूस नहीं हैं सरकार। नहीं, हमें लग रहा है, चलो तुमको थाने ले जाएंगे, फोटो खींच कर तुमको बंद करवा देंगे। नाहीं सरकार, ये सब न करो, और हम वैसे जात रहन। नहीं तो फिर सिटियाबाजी करते हो, हाँ? अरे नाहीं सरकार, अब ई सब उमर, ये देखो दाढ़ी बार सब पाके वाला होइगा है। अच्छा, लफुआगिरी करते हो, अब समझ में आया। चलो, तुम्हारे पिछवाड़े पे जब सोटा पड़ेगा, तब बताओगे क्या करते हो। नाहीं सरकार, हम कुछ करते ही नाहीं रहन, वैसे हम जात रहन सरकार। नहीं, तब क्या मैटर है, तुम इतनी देर से इधर देखते हो, उधर देखते हो, क्या देख रहे हो? सरकार, ना बताई तो नाहीं ठीक है। नहीं, बताना पड़ेगा, नहीं लेके चलो, चल रहे हो, चलो तो मेरे साथ। नाहीं सरकार, लेने चलो हमें हूँ। अरे अब सरकार, हमें जाए दियो, हाँ, और ना पूछो तो नाहीं ठीक है। नहीं, बताना पड़ेगा कि क्या देख रहे हो। सरकार, ना पूछो, जाए दियो हमका। नहीं, बताओ, बताओ, का देखत हो इतनी देर से? का बताई, हम यही सनी सोचा रहा कि अकेले जाई, कोई मिले ना, लेकिन अब सरकार आप मिल गयो। ना पूछो सरकार, और फिर कहियो मिलो तो हम बता देबे, ई जाने रहो, बता। ए, लौट! बिना बताए कहाँ जा रहे हो? बताना पड़ेगा कि कहाँ जा रहे हो, क्या देख रहे थे तुम? बार बार दाएं बाएं क्या देख रहे थे? बिना बताए नहीं जाने दूंगा। नहीं, चलो मेरे साथ, तुम्हारे पिछवाड़े पे जब सोटा पड़ेगा फटाफट, तब बताओगे क्या देख रहे थे तुम। अरे सरकार, अब गरीब मनई की हिम्मत ना सताओ सरकार, हम का बताई, ना पूछो सरकार, जाए दो हमें। नहीं, बताना पड़ेगा, क्यों ऐसे जाने दें? नहीं, हमारे साथ चलो, थाने चलो। नाहीं सरकार, थाने ना, बताए दे, कोई बताए ना, लेकिन। ठीक है, बताओ। सरकार, हमरे यहाँ आए रहा कि नहीं, आइस कही के रहा, तो वो कही ना कि अकेले आयो और कोई का लइके ना आयो। और हमरे गाँव के पेटहा हैं सब, जैसे आइस के नाव सुनत हैं, तैसे पीछे से लाग जात हैं, बिना आइस हुए चले जात हैं खाए। हाँ। तो यही मारे हम अकेले घर से चलेन रहा सरकार। आए, अब आप मिल गयो, पूछे लागे अतरा, तब हम आपका बताए, लेकिन कोई से कहो ना सरकार, हमें जाए दियो, आए। ठीक है, ठीक है। अकेले बुलाए ना हमका वो। जाओ, जाओ। हाँ। जाओ। हवलदार साहब से तो बचियान भैया, लेकिन अब देखी जो कोई आगे पीछे ना लाग होए। अरे भैया, तू काहे पीछे लाग हो हमरे? कौनो में साहब से बचियान, गाँव वालन से बचियान, अब तू हमरे पीछे लाग हो। चली थे, बस चल दिया थो। चल लाठी ले हो, ले लो लाठी, ले लो, लियो, लियो लाठी दिहा दी थे, और अब लौट जाओ, अब न जाओ साथे। चलो। फिर तू साथे साथे लाग हो। लौट जाओ भैया, मान लियो कहा, तोहार कहो पाँव पकड़ ली, लौट जाओ, मान लियो कहा। अंगोछा दे दी, लियो, लेकिन लौट जाओ, अब न जाओ साथे दादा, वो अकेले कहीं ना हमका आवे। तू यार कौन मेर खो अतना निखर घट्ट हो? आए कुछ तो कहा ही मानो। अब न जाइहो साथे। का ले हो, रुपया पैसा लेबे हो? रुपया पैसा तो हमें जेब है नहीं, हम आइस खाए जात रहेन भैया। और तू मान जाओ कहा, हम तुहे काल रुपया दे देबे, जाओ। फिर यार तू कौन मेर खो? ए, मान जाओ भैया हमार। ए, बूसट दे के चले जइहो। चलो, बूसट दिहा देते, लेकिन साथे में जाओ भैया, अब आए। ले लो, लियो बूसट और लौट जाओ अब। लियो। अब ना आयो। फिर यार तू, आहे दादा, मान जाओ भैया, कहाँ मान जाओ दादा? अकेले बलाए ना, तुम्हें लिहा ना चलित हम। चलित है, बस चल दिया थो, खड़े तो खड़े हो जात हो। अरे कौन मेर मनई हो तू? अब लौट जाओ, मान जाओ, कहा लौट जाओ। लोरवा ले हो, नाही नंगा हो जाब हम। बढ़िया दे दी, लेकिन लौट जाओ भाई, यहाँ साथे न जाओ हमरे। लियो, अब न जाओ साथे, आए दादा। फिर तो सथोए लाग हो। अब हम जाबे नहीं करबे, अब बैठ जाबे। कत्ती देर तक हमरे साथे लाग रही हो। फिर बैठ गो। का चाहत हो बताओ? ए भैया, लौट जाओ, तोहार हाथ जोड़ ली, कहो तोहार पाँव पकड़ ली, आए, और मान जाओ, हमें चले जाए दियो, आए। बूसट दे दिन, अंगौछा दे दिन, बनियाई दे दिन, लाठी दे दिन, अब का ले हो? चप्पल ले हो? लेकिन लौट जइहो, आए? ले लो चप्पल, और अब ना चले हमरे साथे, आए? और हमें अब आइस खाए आवे दो भैया। अब मान जाओ कहा, लौट जाओ भैया। का बताई, हम ना का आइस खाए चल दिन, आज जाने तो जाबे न करित हम। तो फिर लाग हो पीछे, लोट दे दी भैया, चले जइहो, हैं? लेकिन चले जाओ सरकार, तुझसे हाथ जोड़ी थे, कहाँ मान जाओ हमार, लियो लोर ले लियो। लेकिन चले जाओ भैया, आए अब बहुत तंग कर चुके हो, लियो चले जाओ, अब ना आयो पीछे हमरे, हम ऐसे भी खाए न जाबे अब, जब यही मेरे पीछे लागे खे, तो अब ना जाबे आइस खाए भैया। आप सभी दर्शकों को नमस्कार। हाँ दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो आप लोग हमारे वीडियो को लाइक कर दीजिए और अपने यार दोस्तों में शेयर कर दीजिए। लेकिन दोस्तों, कमेंट करके हमें ज़रूर बताएं कि हमारी वीडियो आपको कैसी लगी। ढेर सारी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें और घंटी जरूर बजाएं भैया। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।